बड़ा बेईमान बा हो, बड़ा बेईमान बा, बड़ा बेईमान बा हो, बड़ा बेईमान बा ननदा तोर बिराना, बड़ा बेईमान बा ननदा तोर बिराना, बड़ा बेईमान बा। बहिनी क लावै पिया लड्डू मिठाई, बहिनी क लावै पिया लड्डू मिठाई, हमका बतावै दनाचूर बा ननदा तोर बिराना, बड़ा शौकीन बा ननदा तोर बिराना, बड़ा शौकीन बा हो। ए ननदा तोर बिराना, बड़ा बेईमान बा ननदा तोर बिराना, बड़ा बेईमान बा हो। देखतिया भैया बहिनी हरो, देखतिया, तुहू सबई देखत होबो हमार जियरा कैसे बा, हमार मुहवा कैसे लटका बा। आज दो रोज है के खाए ना नहीं, जान लियो, इतना बेटा कौरी आवता भूख से, का बताए दी तोहका हम। एक जने हमरे बनवरिया उ छिन्नी काटू है, वनहु के कुछ नहीं जान पड़तै कि उनका कुछ जान पड़े। बहिनी काल फोन कहे रहे, वनही महतरिया के पक्ष लियत रहे अपनी, वनही अपनी माई के पक्ष लियत रहे, हमका कुछ ना कहत रहे, कहत है अब तो पिठसवा काट दिया। बहिनी चारी वरिया से हमही बोली जात है, करी तब ना करी तब, हमही का अंधिया देखावत है, हमही गलत यही। और ये महतारी बिटिया नीक है, हमहिन का चून ताक धरे रही है, तहार मेहरिया ऐसी है, तहार हेई ऐसी है, तहार होई वैसी है। और वो छिन्नी कटाऊ हमहिन के हरदम बरबरावा करी है, बरबरावा करी है। या सहाय बहिनी माया, काव करी, काव न करी, हमरे तो कुछ समझ में आवत ना है अब। अब बूढ़ा से कहबे कि ना हमें अपने सथवा रहे देबू, त लावा हमें दनवा चौरा दई दिया, गोहुआ चौरा, हम आपन बनाई खाई तीनों मिला, अलगे न रही, काहे के भूखन मारती हो? तो बूढ़ा कहिए, अरे तोहार सब जनी के जरी जाए तबे सही रहबू, तोहार सब जनी के दुई चार रोज जरी जाए तबे सही रहबू, ऐसे ना सही रहबू तू। जो तोहार सबके सुखाए, पेट कौरियाए, खाए बिना मरबू, तबे शुद्ध रहबू। बूढ़ा ऐसे ऐसे बोल बोला थी। अरे बुढ़ाई है, तब उनसे पूछा बहिनी, अबहीं ना पूछब, अबहीं जवानी है, उछल लिए जाए दिन जवानी है, जौने दिन बुढ़ाइए खटियावा परी है, वही दिन पूछब, का बूढ़ा, अब नाही ना बोरियवा धरत, तलवा मार नाही ले तू, काहे के पहुड़ी बाटू खटियवा पे, तबे पूछब, और ना पूछब अबहीं, अबहीं उछरे बूढ़ा खूब। हाँ। बहिनी बहुत अंधेर कइ देहे बाटी बूढ़ा, ये अंधेर हमसे देखा देख ना जाती है, पधरी बा देवाली किनारे बोरिया, देखा जात, देखत होबो आपस भाई, भैया बहिनी यार, का तू सब ना देखत होबो, आ देवलिया किनारा बोरिया धरी बा भर के। और राई आवे कलिया पीट के निमकाए ने, आज तो पानी बरसता कल, जाई जा कलिया भिनसरवा से, तो भिनसरवा से रतिया में 5 बजे उठ के वसाए ने वका हमई, और वसाए के बांध छोड़ के बाद धरे ही। अब बूढ़ा गए बाटी घासी का, अब वही के जाता है, अब बनिया खिया डारा बेच, अब बेच के ले आओ दाल नून, हरदी नून पिसान सब, चाउर दाल, अलग बनाए खाब, न दइए बूढ़ा मारे रहा ताला। देखित कई दिन मारे रहत हैं, बेच बेच के खाब, बोरा खोल खोल के खाब, का कई लई हैं। जब मारे दौरी हैं, तो हमहू मारे दौड़ब। अब बूढ़ा के साथे जवन नहीं करे, उहे करब, यहू बता देता है। अब जाते अब राई बोरा आज बेच बेच डारब, बेच बेच के खाब ऐसे। यहाँ बूढ़ा जवन करे, उहे कई लई हैं। अब जवन नहीं करे, उहे करब। का करी बहिनी, एका करैया ना रे, हमला बहुत जरे से करत है। का करी, बहुत भूख लागे, जान लिया, दो रोज है, खाए ना है ना हम कुछ। यस बूढ़ा के जान नहीं पड़ता है, बूढ़ा यस बेदर्दी है के बाटी, उनके दर्द नहीं ना, तो का करी, हमें बेचैन के पड़े। हम जाता ही बढ़िया राई वही काल ओसा पसा के धरन बढ़िया पछोर बनाए के, अब वो एक डारा बेच, थक थका नहीं है बूढ़ा का 2 घंटा, का कह लई है और चिल्लाई है। अरे ओ ललकी दखिनाही, ललकी दखिनाही, हियाँ दूर हमला बहुत जरूरी काम बा, जल्दी आओ। आवत है बड़की जिज्जी, कवन आफत फाट परी, अगला गोहार मचाए बाटी। इनका का है बहिनी, बड़की जिज्जी लाल पियर पे बाटी, का बात है? का बा बड़की जिज्जी, का जोर जोर गोहरावत रहो? हम तो चौंक गए मार, का जानी का कहता, एक लागे गोहार मचावत हूँ। का बा, आई गन बताओ। आई गए हो? उ दखिनाही का टहले में लाग गया है। कहाँ उछिन भय बा, ओका ना जान पड़ा? अरे वाह दखिनाही, जल्दी आ, हियाँ आ, जरूरी काम बा, हियाँ जल्दी आ। आवत है बड़की जिज्जी, रसवा सैत ली तब आई, रुक जा। अरे भतार काट, रसवा बदियम सैत लिहियो, का करे एक लागे बारी हो तुहू? अब बुढ़िया आई है, तो जौन करत है, उ करे न मिली। सैती रसवा 12 बजे रे, माई। का बा बड़की जिज्जी, काहे त मार खौरियान यहाँ? बताओ, आई गए ना। आई गए दुनो जनी ना, तो हो जौन देखत आओ। बगलिया देवलिया के लगा बोरिया ठड़ियाई बा, भाई हमारे मुड़ा उठा दे तू तो। वही लागे जाइत हम अपन, जहाँ जाए होत है। अरे बड़की जिज्जी, का करइया बाटू बोरिवा? मनिया खेत ना लइ जाते बेचे मुड़ा धई के। अरे रहा दे रे, बूढ़ी हो जाए, बार है मुड़ा मरे तो तीन जनी के सब बीन ले। अरे रहा दे तू बड़की जिज्जी, असकार ना कर तू। रहा दे, ना खाए का रोज, बूढ़ा खाए तू ना खा दे। रहा दे का रोज उपासे कर लीजिए, कोनो दिक्कत ना ना। हाँ माई, तू करा, तू करा उपास। हमरे बस के मन देखता हम आधी होई गए नहीं वे, बड़ी मोट रहे ने। ये कहुना खमा दिया रहे, एकदम लकड़ी हो जाता है छुराई के। आ इनकी ता चलिए ताला मार ली, 3 दिन से खाए के ना पावत है। हम सब फूंक दिया, बर लिया इनके घर दुआर। बता देता है, हम बैठब ना, हम भूखा न मरबे, या तो राई बेच डाला, जितना काला सा पोशाक धरे, सब न बेच देन हमार कहीं। इनके हम, ये बूढ़ा मारे ना ताला, काहे घबरानी है, अब इनके बेच डाला आज हम। वो गए हैं घासी का, दोपहर ले कहूँ लौटी है, तब तक से बेच बाच के उठा लाऊ हम। यो लावे के बाय, सर सामान। आ चूल्हा उल्हा तैयार के रहो, खाना अब आई, आऊ तो बनी सामान लेके। लावा एक दू जनी मारे मोड़े के उठावा तो, कब से जोर लगा लगा, बताई वही लागे। उठवावत तो बाटू बड़की जिज्जी आज, लाई तो जात या बोरिया, मुला बुढ़िया आज बहुत तांडव मचाई, एका जान लिहू। लाई जाओ। उहा तो हम चाहत ही कि उनके कुछ बिगड़े और तांडव मचावे तबे सही रहे। जब तक उनके कुछ बिगड़े ना, तब तक वो सही ना होइहैं। जब उनके कुछ खोई बिगाड़ दिया ना, तो अपने आप सही हो जाएंगे। हाँ, इनका दई दी तीनों मिलक बनावे खाए, नहीं तो हमारा घरो दुआरो बेच देंगे कहियो। और जब तक बिगड़े ना, तब तक ऐसे ताला मारे रहिए, मारे रहिए। महतारी बिटिया अपना बुलका बुलका खाए लइहैं, ताला मार देइहैं, चल देइहैं। ये ऐसी है, जैसे इनका खोई बिगड़ जाए ना, तब सही रहिहैं कुछ। ए भैया हे, वह जौन मामी कलिया रैया वसाई ही, ओका हमें लागत मुड़ो धई के कहूँ लई जाती हैं का। चलो नानी के बता दीन जाए, नहीं मामी रैया धई लइहैं अपने घरा में, देबो न कहिए नानी के। और नानी सब बता दीन जा रहे तो मामी उठा ले जइहैं जरूर। हाँ निक्की बहिनी, वाह, वाह मामी मुड़ो धई के लई जाती हैं। एक तो अपने मोट के बाटी, दूसरे देखता तो मोट बोरियो उठा ले बाटी। गजब मामी केतना जुआर है। जा बूढ़ा, जा, जैसे तहार चाल रहे, वैसे हमार काम रहे। वैसे हम करब तोरे साथे, तबे तो सही रहबो बूढ़ा, जात ही लेके बनिया खिया। अब जा तू बैठा लेके, दरवाजा ताला मार लिया, लेके सोवा। आज तो हम सामानवा लाई नहीं आऊ, खरीदिन लाऊ। काई रहिया 2000 के हमारे बिकाई एक बोरी रही बा, 2000 से कम ना बिकाई। जात ही। जा में बनवरिया, उ छिन्नी काटू बहुत माई वाला करत रहे। जाए वो माई के ले लिए चाँटा है, हमें नहीं चाँटे के बा उनकी माई के लेके। जाए चाँटा जौन मन कहे तौन करे महतारी पूत। हमसे मतलब ना, हम बना लिए, खा लिए, चुपाई मार के चलते पहुड़ा सोब। जाए, अब गेहूं पाक है, देखित के काटत है। फलाने जइहे ना महसिया लेके। जाए, राइट पेट के निमकार ना, वो फूंक दी, बर जाए गोरिया। ले जात ही आज। का करे के बा, जब खा के ना पाऊ तो बेच बेच के खाब, बोरा खोल खोल के खाब, जाए। हे भगवान, ई बड़की जिज्जी बोरवा में का भरे जाती हैं, पूछी तो। जानो, दुकानी उकानी तना ले जाती हैं बेचे मुझे कुछ। अब बुढ़िया काई देखबै नाही भयन का। लइके जाती हैं बेचे, देखता का जानी का बा उठाए लइ जाती हैं। अब देखे में तरी मोटी हैं, कहीं हम चल ना पाइत। अब बोरा देखता भर के उठा ले हैं मूड़े पर। ऐसी हैं, बस कहरा करी हैं कि हम तो चली ना पाइत, हमरे हाँफा लागत है। अरे बड़की जिज्जी, गोड़ धरी, कहाँ जाती है लइके बोरवा वोरवा तू बड़की जिज्जी? चटकीली भतार काटी का जानी कहाँ पहुँच गए, कबाब में हड्डी बन गई हो। यही से थी का जानी कहाँ भगवान इनका पठाई दी। जात ही हम लइके काव करे, तो ये का जानी कहाँ से ये पहुँच फाट परी। अरे बहिनी, खुशी रहा, जिया बना नीके रहा, जहाँ रहा। जात ही भाई बहुत जल्दी में ही। अब भाई आउब तो वही लागे बतलाब तुमसे। अब भाई बतलुआवा ना, जात ही कहूँ अंते वही। अब भाई आउब कुछ देरी में। अब वही टाइम ना हमें खड़ी हो जानी। चटकीला बहिनी, नहीं तो रुकी तो। हमें जा दिया, रोका ना। जाई देखी तो बुढ़ियावा कहाँ बाटे, एक मोटकी लइके बोरिवा भागी है, हमें लागत है दुकान उकान पे लइ जाती है बेचे। जाई बताई नहीं तो सब बेच दे लइ गई, का जानी का वाले ले जाती है बेचेगा। अरे अम्मा गोड़ धरी। खुशी रहा चटकीला बहिनी, जहाँ रहा सुखी से रहा सबही। अरे अम्मा पुरनिया मनई बोझवा लइके नाही चल पाऊ, तू काहे बोझवा लइके आवा तू? अरे छोल काट के धइ दिया करा, बरसिनिया काट के वहीं खेतवा में, का करे मुड़वा धइ के बहिरिया रहा तू लइके? अब पतोहियन कह दिया करा उठा लावा करे, सब जनी घरइन में बाटी, एक आध जनी चली जावा करे, ना जाते दुनो जनी बड़किन जिज्जी चली जावा करे, तब खेते समाने में निक सब बैठा थी, तब वो नहीं जाती कि लाओ जाई उठा लाई छोल काटे हैं बूढ़ा हमार। तो पुरनिया मने देखा था हाड़ नहीं ना, देह में हाल नहीं ना, अब चल नहीं पाऊ तो बोझ लइके आवती हो, हैं? अरे चटकीला बहिनी, एका ना कहा, एका ना कहा, बस खाली हमरे धन के साथी यहाँ तीनों जनी, हमरे जंगरवा के साथी नाहीं ना। हम चाहे मर जाई, चाहे जी जाई वही खेतवा मा, एक्को जनी न हुआँ देखाए परिहैं। झूठहूँ न जइहैं कि बुढ़िया कहाँ मरती है या कहाँ जियती है, जाई चली जाई ओकरे लगा ले। केहू न जाई बहिनी, का करी, अकेले उठाए के लाई त है, का करी। काल से देखत ह बुखार धइले बा बहिनी, काल थोड़ के भीज गएन वही पानी मा, चली गएन घास काटे वही ओठइहाँ, आ पानी बरसे लाग बहिनी, भीज गएन, का करी। अब भीज गएन तो वह हमरे सर्दी पकड़ लिहिस, गटइया ऐसे जान पड़ता है, का जनी कैसे खरर खरर होती है। गएन कौनो खान हाफत डाफत हम कहेन जाई छुअल लाई, काट लाई, नहीं तो कहाँ पाउब। घाम सीत होइ जात तो जाब कहूँ, घास पात आजकल मिलत ना, जानती नहीं आजकल के दिन कैसे होत है, नहीं तो। अहे अम्मा, हम तो तोरे घरा से आवत ही, सड़किया को देख जात रहे, तोरे घरा के सड़किया धई के, बड़की जिज्जी का जानी का लेहे जात रही बोरवा मा, वो जात रही दुकनिया पर का। हम तो कहन का लइके जाती है, बोलाए, लेकिन बोली ना, दुई आखर बोलाए ने, कहन बड़की जिज्जी का आवा, कहाँ जाती है, कहीं भाई बहुत जल्दी में ही आ जात है, अब्बे आई तक अब्बे बतलाबे। बोली ना कुछ, इतना कह के चली गई सरपट्टे। अब का आवा, कुछ धरे रहो का अम्मा बोरवा मा? कुछ लइके गई बड़की जिज्जी भर के बोरा मुड़े धई के। अब का जानी कुछ बेचे वचे लइके गई। अरे या मोरे रामा, ई मोटकी का आय हमारे लइके फूंक दिहिस बरिगा। हाँ ही रे दैया, हाँ ही रे दैया, का मोटकी लइके फूंक दिहिस बरिगा। कुछ तो हम बहरवा धरे नाही रहन हमरी जान, ताला मारे रहन, का लइके चली गए भगवान। आज एन मोटका, आज इनका हम सोटे से मारब, घबरान काहे बाटी। चलत ही अब देखत ही हमार का फूंके, का बिगाड़े हैं मोटका नवे। भतार काटो, बहुत हमार जियरा जार देहे बाटी मोटका नवे। ए बहुत ई फलाने के ननियवा जवन यहाँ ओके बिटिवा, अब का नाम, का नौना लइके गरियाई हम ओका। हमार बहुत जीव जरि गा बाय, हमार बहुत जीव जरि गा बाय। हम ऐसे उबियाए गए ही। ई पनवरिया हमरे उछिन्नी काटा ना है, अपनी माई के लइके जाता है जहाँ जाता है अपने साथ ही। ये हमका बहुत अघुआ देती है। का करी बहिनी, का जानी का हमार माई लइ गई, हमार फूंक दिही बरिगा। आग लगाए दिही घरे में आज, आज आग लगाए दिही। अब का जानी का आय अम्मा, लइके कुछ गई बड़की जिज्जी, अब का कही उनका हम। इस करे के त ना चाही, लेकिन देखत ह बेचती हैं, बेचब शुरू कर दी तोरे पतो है। अबहीं तक का नाही घर में दलिद्रपन डारती हैं तोरे पतो है। तू ना रहतू तो बेच बेच के खाई हैं अब आए। गजब दशा खराब है तोरे घरे भाई। जेकरे घरे आए तो दुई तीन ठी बाटी, ओकरे घरे के लीला खराब है। उनके परिहस मा गड़िए रहत मर जइहैं ई सब में सब। यस यहाँ तोहर पतो है। अरे बहिनी, परिहस केहू के ना गड़िए बा, परिहस वही हमारी बिटियावा गड़िए बा, जौन आई बा, वही परिहस गड़िए बा। ओका पठाई दी, इन्हें भर भर थोकवा दी तीन जनी का, ये खुशी रहिए और ले ले खाए करचाए और घूमे, कुछ करे धरे ना तबे सही रहिए। तो ओका देबे नहीं करित, वही ताई बारी यहाँ है और का कुछ, वही बारी यहाँ वही ताई कमहिया ना पावती हैं सब ना। का हमार मनसेधुआ इनका, का बेटौने हमार इनका सबका देबे नहीं करते, दिए के सब दिए थे, लेकिन उड़ावे के ताई ना दिए थे, बस उतने दइहे खर्चा भरे के दिए थे इनका तीन जनी का, और सब हमरे खाता पर लगा दिए कमहिया सारी। वही ताई बरत यहाँ तीन जनी, जनतू ना बहिनी, हम इनका सब जानी थी कला, खेलती हैं जौन ये।